तुम बड़ा आदमी है, तुमको क्या चाहिए बोलो। तुम मुझे ज्यादा से ज्यादा लगान वसूल करके देगा, मैं तुमको प्रॉफिट देगा। ठीक है हुजूर, मैं आपको ज्यादा से ज्यादा लगान वसूल करके दूंगा। ठीक है, ठीक है, तुम जाओ और ज्यादा से ज्यादा लगान वसूल करो। जी हुजूर, जी हुजूर। ए चनरपतिया, ए चनरपतिया, कहाँ है रे? बकरिए तब से भूखी पियासी पड़ी हैं, इन्हन के कुछ लइ जा, कुछ खवाई दे रे। ए चनरपतिया, ए चनरपतिया, कहाँ है रे? अरे बकरिए कब से भूखा पियासा मरत हैं, इन्हन के कुछ लाओ, कुछ खवाई पियाई दे। ये है बाबू, का बताओ, का बताओ, बड़ चिल्लात है इतना तेज से। ले जाओ इन्हन के कुछ खवाए पियाई दे। ठीक, लेके जात है। ए झगरुआ, झगरुआ कहाँ है रे? देखा नाहीं पड़त है। का हुजूर, का बोलावत है? का गलती होइ गई हुजूर हमसे? इतना दिन होइ गए, काहे नहीं लगान दे बताओ? चल लगान दे। हुजूर, हमरे खाए के कुछ नाई बा, हम कहाँ से लगान देई? गरीबी में हमार हालत बा। सिपाही लगाओ एक 10 कोड़ा, तभी जाके लगान दे, यस लगान न दे। बोल, लगान देगा कि नहीं देगा? कहाँ से देई हुजूर? हमार सारी फसल सूखा में मरि गए, हम कहाँ से लगान देई? हुजूर, हम कहाँ से देई? हमें बख्श दे हुजूर, हम कहाँ से लगान देई? हमारे कुल फसल सूखा में मारी गए हुजूर। अबे साले, तू झूठ बोलता है। लगान नहीं है, लगान नहीं है, तेरे पास पैसा नहीं है, इतना फसल हुआ कहाँ गया? कहीं रखा होगा तू छुपा के, मुझे पता है, ऐसे सब लोग झूठ बोलते हैं। नहीं, नहीं हुजूर, नहीं हुजूर, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ। मैं गरीब आदमी हूँ हुजूर, मुझे खाने को भी नहीं है, मेरे घर में कुछ भी नहीं है, एक एक दाना के लिए एक टाइम खाना खाता हूँ हुजूर, किसी तरह से। बहुत बहुत दिक्कत हो रही हुजूर, बहुत गरीबी है हुजूर, मैं झूठ नहीं बोल रहा हूँ हुजूर। ठीक है, मैं तुमको कुछ दिन की मोहलत दे रहा हूँ, 20 दिन के बाद मैं दोबारा आऊंगा और तुम लगान का पैसा इकट्ठा करके रखना। देने वाले किसी को गरीबी न दे, मौत दे दे मगर बदनसीबी न दे। मेरी पत्नी मरी, पुत्र भी मर गया, पास पैसे न थे, ना दवा हो सकी। राज अंग्रेज का, काज अंग्रेज का, राज अंग्रेज का, काज अंग्रेज का, नाथ तू इस तरह से अधीनी न दे।